ले जा बिट्टी। आवत ही, हकड़त है। हला पकड़ा। ले भैया। आवा। अरे हे, एकदम पगलई है का? एक तो उससे धंधा नाहीं भवा बाटे है, कुल गिरा जाता पैसो जौन पाया ही है। का भा? पैसो कुल गिरा जाता है, छीटत चलता है, हाँ? कै रुपये मिले बा? कुल छीट दिया, तीन ठे मिला, 3 रुपये। चला ठीक बा। चला ठीक बाटे। सुन। हाँ। जानता है, नाटक छोड़ दा, चश्मा निकाल ले, केउ देखात ना, जानता है। हाँ। चला बीड़ी उड़ी पी लो जाए, तब चल जाए गाँव में। बैठे। हाँ, निकाल ले चश्मा। सबेरे से चश्मा लगाए लगाए ऐसे लागे जैसे जान पड़ता ना, हैं? हम आन्हर हो जाब। आन्हर ना बतावत हा, कुल हो जाबा। आँखी का अगवा ना एकदम अन्हियार दिखाता है। ला पकड़ा। धरावा। अन्हियार दिखावे करे करिए चश्मा से। तुरंत धरावा भाई, कौनो आ जाइए ना लेबा। हाँ, हाँ। धरा। रुको रहा। मुना, मुना, मुना। मुने रहा। No, no, no. मून दे। एकदम पगलेट है यार, कस मटिए मून दी है। तू ही तो कहा मुना, मुना। पागल है यहाँ, जैसे हवा से बुतत रहा है। मतलब आड़ करे कहा था ना? हाँ। तो ऐस बोला ना, कहा था मुना, मुना। अरे होई गया तो, तू अंग्रेज भा है, समझ नहीं पावत है। चला धरावा। और ज्यादा बच्चा बड़ बड़ ना बोला, ठीक है? 1 रुपया ना देब। सारा कलाकारी मैं करता ही। अरे पकड़ के हम चल रहे तो है ने। तो आन्हर के बनाबा? आन्हर तो हुआ है। तो फिर? पकड़े थमा ही। तो पैसा हमरे वजह से मिलत बा। रास्ता हम दिखावत ही है। चला ठीक, ज्यादा ना बोला। ये। और धरावा। बुत ये? हाँ, धरावा जल्दी। माटी लगा दी है मूंद के तो का होए? बुत जाता है, ज्यादा उसे पी ले। अरे तो बिना धरा पी ले बे यार। हाँ, उसे ले ले। मजा। No, no, no. गंजवा ना मिला का मन? गंजवा मिले बाटे, तबे तो महकी आवत है। अरे, कानी कौन आवत है? पानी, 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 पानी जल्दी से। पानी। अरे हे, ससुर तू आन्हर है, हम आन्हर ना होई। पीछे चल। चल, अच्छा। भाग, भाग गयो। चला, चला, चला। बहुत तेज जड़ात बा, का बताई, हे भगवान। कहाँ गया यार छोड़ के हम्मै? कहाँ चला गए? अबे रहन पीछे देखा, कहाँ चला गए ने? इतना तेज जड़ात बा। हे, हे भैया, तू के? हाँ, अरे मोरे माई, हमरे घर में घुसुर गया, हमका देख लीना कपड़ा पहिने, कहते निकल जा, कहते, हे के बा हो, अरे बचावा हो, हमरे घर में चोर घुस गया बा, निकल, निकल भगवती लूटे, निकल जा, कहते, भगवती लूटे, लुगा पहिरे माफत नहीं है, कौन है? केस हेंगर भा बाटइ। ये कटोरा फटोरा भी कहाँ घर में घुस अरे, हे, हे, हे मालकिन, हे मालकिन, मारा जिन। ई के है? का यार, हे, हे, केस यार घर में हिल गया तू? हमरे देखात ना बे। अरे मालकिन, जानता हूँ, ये आन्हर रहन है, देखते उखते ना कुछ, घर में हिल गया, चला ठीक बा, गलती होइ, जानता हूँ इनसे। आन्हर रहन है? हाँ, आन्हर रहन है, जानता हूँ, पैदाइशी आन्हर रहन है। अरे का करी, नहाए के हम घर में हिल गे रहे, लुगा बदलत रहे। बताओ भाई, बताओ तो नहाए। हम जानता हूँ माई, हम बचपन के आन्हर रही, जानता हूँ, हम बचपन से देखित ना, हमरे आँखें कुछ दिखात ना है। तो कहाँ भाई, ये तू छोड़ के चला गा रहा? अरे हम डंडो पकड़े ही कानी किसे वहरी चला गए ने। अरे इनका जिन छोड़ा कर भैया, ना गलत टाइम में पहुँच जात ने। चला ठीक है ना, कुछ देखे नहीं, जानते वो आन्हर रहे हैं। चला ठीक है, ना देखेन, कोनो बात नाई ने, जना देखेन तो नाई। हाँ। हम कुछ देखे नाई है। हाँ, ठीक बा, हाँ। हाँ। ई का लीने हन? अरे जानता हूँ, हमसे मांगे वाले ही है, जानता हूँ, कुछ पैसा कौड़ी होए दे दे तू ना है, इनके आँखी ना ऑपरेशन कराओ, हमसे बहुत गरीब ही है। गरीब हत गए? हाँ, ये देखा, जन्म से देखते ना, जब पैदा भएन जानता हूँ। चलो कुछ पैसे कौड़ी होए दे दिया, जौने जाए ऑपरेशन करा दी, जौने इन्हों दुनिया देखे जा गई। कुछ ना, अगर कुछ हो 10-20 रुपये ना, 100 रुपये दे देना, हमरे अमन लागबा समूह के पीत। का कहने? अरे भाई, ऑपरेशन करा, चुप रहता यार, का उल्टा सीधा बोलता है। ऑपरेशन करा के बाटे, पैसो दे दे तू ना है। ऑपरेशन इनकरे आँखें करावे के बा? हाँ। चलो ठीक है, हम जाते हैं लेके आए थे। हिलत जिन जाया। नहीं। केस यार, तू संपाता ना, घर में हिल गया है। ससुर, हमरे आँखी के ना ऑपरेशन करावे के बा। हाँ। हमरे हाइड्रोसील भवा। अरे पागल, चला ठीक बा, वही का ऑपरेशन हो जाए, लेकिन ये बताओ पड़े आँखिन के ना। ठीक बा। हाँ, से पढ़ावत बा। ला पैसा भैया, हमरे जमा रहा तवन देत ही है। दे दे हो? हाँ, दी नहीं। कै रुपये देहेन भैया? अरे दे, 100 से ज्यादा ही बाटे ही है। 300 भैया। चला ठीक, तब काम हो जाए। हमरे जवन रहा तवन देत है, तोरे आँखी के रोशनी जवन है लौट आवत, भगवान करई कहाँ बाटेन है। हाँ, हाँ, आशीर्वाद, आशीर्वाद जानता हूँ। यहरी, यहरी है, यहरी, यहरी। ठीक बा। हाँ, चला ठीक है, भगवान का आशीर्वाद रहे, जौने तोहार आँखी से देखे लगा दुनिया। आँखी से देखे लागे बहुत बढ़िया रहे, तब जौन लड़की उड़की रहत हैं बढ़िया बढ़िया भौजी उजी ने, सबके देख पाउब। एक्के से उल्टा बोलत हैं। अरे मतलब जौन दुनिया में मनई है ना, जितना लड़की, भौजी, माई सब वही ना, सबके देख लें जौने। चला ठीक है, हाय देख। काटा तू यार। ए, हरी है यार, यही, यही। क्या हर? यही, यही। चला ठीक, तब चल जाए अपन से। हाँ, चला। चला ठीक है, खाना वाना तो बनाई ना तो दे तो से खाना वाना। ऑपरेशनवा लखनऊ में हो जानता हूँ, पीजीआई में पैसवा ज्यादा लागे, अगर कुछ रखे और 10-20 दे दे तू। अरे भैया, 300 रुपये जमा रहा, तवन दे, बताओ तो काहे ने का? चला ठीक बा। अगर पैसवा ना हो ना तो गेहूं दे, दाना वाना दे, चाउर और दे दे। तो गेहूं ऐसा ना आए, कुल बेच उठा। तो गेहूं ना आए तो कुछ और होए ना तोरे। आलू बा देई? आलू सालू सब ले लेत हमसे। अरे का करबा गेहूं आलू यार, तोहू पागल है एकदम। पैसा मिलता है सही बैठे। जनता ना आलू ये सालू ये बेच के ना पी ले हो जाए। अरे पागल है। दे आलू ये कथम लेबा, तू से झोला तो ना लीन है। नहीं ठीक मालकिन जानता हो, तू जा, तू जा हमसे ज्यादा जानता ही मांग लेबे और गाँव में ना। चला ठीक है। हाँ। चल जाए हो। चला, चल। डंडवा बा। ए बा, ए पकड़ा। अरे इनकर पैसा वैसा ले लिया ना, तो क्यों ले लिए? अरे क्यों ले ही ना, तू जा। हाँ, जाता ही। चलिए। चल, हरी चला गया, तू उल्टा ही चला था, आवा। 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 अब कलाकारी बंद कर, क्यों दिखात ना जानता है, ए? सुना, तू जानता है अंदर जान के रहा ना? हाँ, तो काम जानते हैं, फुरुआ आन्हर है क्या? अच्छा, काव काव देखा है? हम जवन देखे के रहा, देख ले, ठीक बा? और कबो ना करा, फालतू बात ना। देखा, भियान से आन्हर हम बनब और तू लाठी पकड़बा। अरे यार, तोरे कुछ आवत जात ना, ठीक बा? कला ना करबो तू हमरे किनारे। केस ना कही पाब, चश्मा तो लगावे के बा खाली। पहले बात सुना, हम जब एक्टिंग करी थे ना, हाँ। हम एकदम ओरिजिनल आन्हर लागी थे, लेकिन तू आना, तू ना कर पाबू। चला ठीक बाटे है। हाँ। अच्छा ठीक बाटे, पैसो 300 पाए बाटे ना, 150 मैं दे, 150 ले ले। 150, 10 रुपये पकड़ा, तू बताओ दे हम। के 10 ठे? यार 10 ठे ला यार, काहे भुकवा बता यार भाई तू? अरे कम से कम 50 ठे दा। 50 ठे ना कहता तो का डंडा पकड़े के ना मिले, ठीक बा, 10 रुपये मिले थे, चला। अब यहाँ से आन्हर हम बनब। चला बना, देखे कितना उचाल लेबा तू। हाँ, तोर हाथे जाबे नहीं, हम अकेले बन के तब जाब अकेले ही। अकेला आन्हर बन जाओ, डंडो के पकड़े। हम अकेले इसे कह लेब कलाकारी, चला। ऐसे डंडो अपन इसी से करत जाबे। कतन जाके ना इनार उनार में गिर जाबा। आवा। चला। आवा। रुको, पहले रुका। का भा? तू बहुत सधाना आन्हर बने खातिर ने? हाँ। ला पकड़ा। लावा। ला पकड़ा, बन जा आन्हर। सही में? हाँ, बना। ला पकड़ा, कटोरा पकड़ा। लावा जा। लाओ डंडा दे। ला पकड़ा। डंडा पकड़ा। जितना पैसा मिले हम सारा लेबै। हाँ, आवा। हाँ। आवा। जानता है, मेहरारू के अंदर गई, हम जाते हैं अंदर। जा, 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 जा। ला पकड़ा। जा, जा, तुरंत जा। जाए सरऊ बे मार जाए ही आजे। No, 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 no. क्या रे? तोर कैसन औकात रे, तैं कि घरे में से घुस जाते? कौन है तेरे? हाँ? निकल, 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 मेरे घर में से निकल, निकल। भैंसऊ, भैंसऊ। ए, ए, ए। हे, हे, लठिया में देता। हाँ, हाँ। इनको ना लठिया लाए मार। इनको तोड़ दे। अरे भाई, बचावा, कहाँ बाटा? कौन है ये रे? ए, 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 जानते हो, गोड़ो तोड़ो, गोड़वा, गोड़ो मार। अरे, माई, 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 छोड़ दे, माई, कहाँ हो? ओ, माई, छोड़ दे हमें। ए, मुँह मारा, मुँह सीनों पे चढ़ के। इनको ना, ऐसे खोज देब हम। ऐसे मुँह में डाल देब लठिया ये हम। भैया, कहाँ बाटा, बचावा, भैया, कहाँ? भैया हो? कौन भैया? ए, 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 बस कर, जाए दे, बस, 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 यहीं दे, यहीं दे। उठ, उठ, उठ जा, उठ जा, उठ जा, उठ जा। जानता हूँ, ई का हुए थे, आन्हर आए, देखे ओखे ना होए। आन्हर आए? हाँ। तो बोले चाहे ना, का चिल्लात है ना? आन्हर आए, जानता हूँ, देख नहीं पात बेचारा, वो गलती से लेके होए। हम नहाए धोए घरे में गए, ऐसे क्यों घरे में घुस जात है? ले पकड़। माई, माई, हमें माफ कर, माई, कहाँ हो? ले पकड़। ले। दादा। अरे तोहका ना बता, तू तो कहत हाथों मारा, गोड़ों मारा। अरे जानबू ना सरऊ, गलती करते हैं बहुत। अब की पाई गए हन मारू ना, अब सही रही। ठीक बा? भैया हमसे गलती है, तू आन्हर राम ना जानत रहे है। ठीक हो भाई, बहुत मारे। अगर देखा, अब तोका बताई बात सफा जानता हूँ। हाँ। तो उसी गलती होगी बा, अगर गलती तोका समाधान करे को ना एक जुगाड़ बा। कौन जुगाड़? एक आध के पप्पी उप्पी दे दे। हाँ, ऐसे बात है। बरधऊ नहीं तो आई है नहीं पप्पी देवा भाई। करे? ये लठिया भर लग तो हाँ तोरे लागत धई के। माई कहाँ है? क्या बात है? हम तोहार माई ना आई यही। हैं? तब का मेहरारू बहू? मार दे क्या तो हम के? चल जाए? भैया चला अभी यहाँ से। जाते हमसे, हाँ? जा जी ऐसे। अगर कुछ हो 10-5 दे दे तूने, ठीक रहा, काहे से अखिए से बेचारा देख नहीं पावत, तो कुछ एकर मतलब हो जात भला। दे दे माई, कुछ दे दे। अरे तो बहरे से मांग जात है, ऐसे अंदर में केहू घरे में ना ए, घुस जाई। बहरे, बहरे आओ, बहरे आओ। चलो, वही बहरे राम लेके आवत ही। हाँ, जा लेके आओ। हाँ, वही रहा। बैठ, बैठ, बैठ जा। बैठे ससुर, बैठ। भैया खूब मारे समय लतिया लतिया है। अबे ज्यादा नाहीं मारे, ठीक बा? ए, बचाया ना यार। फिर मरवा दे, बोलाई के बोलाई? बोलावा जी। जैसे हाथी रही चढ़ के ऊपर जानता है। हे भैया, हाँ। हमार मनसेधू घरे नाहीं है ना, हमरे घरे 1 रुपये बाटे नाहीं। जाना आया आनी दिन लग जाया। तोहार मनसेधू नाहीं है? नहीं। अरे जान, तोहार मनसेधू हम ही नहीं। अब हाँ, वह लठिया उठा के तोहे एक बोझा ही ले आगब। इनका लिया के जा मनाई कि नहीं। भैया चला अभी यहाँ से। चलो। जा। लाठी पकड़, लाठी पकड़। यार, यार। हाँ भाई। आओ, आओ, अब। अरे ससुर, एकदम कहाँ रहते हैं? का रे? करिहइया तोड़ दे। अंदरवा करे मजा आई होए। मजा ना आए तो हो जौन बतावत है, पहुँचते माने मारे ही लाग हम्मे। का देखे नाहीं? नाही, कुछ ना देखे के मिले। अरे तो खूब कूदे रहा क्या, हम आन्हर बनब, हम आन्हर बनब। तोरे सहूर ना, ठीक बा? लावा दहिया दे। ला भाई। आज से हम बनब, ठीक बा? हाँ, हम अब कबहू न बनब। हाँ, समझ गया ना? हाँ। हाँ, तो तोरे कुछ ना आवत, ठीक बा? ला पकड़ा। जा पकड़ा आगे। पकड़ा, चला। केहू बा बच्चा? केहू बा, बताओ। केहू बा? केहू? का हुआ है? के हाथ गए तुसे? हमसे महाराजा है। महाराजा त नाहीं लागत है। तब का पूछत हऊ? हमसे भिखारी है, ठीक बा? हमसे पैसे वैसे मांगत है। अच्छा, ठीक बाटे। जानता हूँ बहिनी, हाँ। ये हमारे जौन भाई बाटे ना, हाँ। बचपने से आन्हर रहेन है, इनके कुछ देखात ना है। डॉक्टर ऑपरेशन करावे बोले बाटे है, 10 लाख रुपये मांगत बाटे है, कुछ मदद कइ दे। तो ले जाना, कैसे हमरे घर आई है? अरे। अरे, का ले जाए, पैसे वैसे दे कुछ। अच्छा, ठीक बा, हम अपने घर के मलकिन ना होए, हम अपने भाई के बुलावत है। बुलावा। अरे हे भैया, हियाँ आवा। भैया, अउबा पता न कहाँ घूमत रहत हन। का हुआ बिट्टी? पता न के आए हुए। दूसरे के आओ? भैया, हमसे भिखारी है, कुछ दे दे। अच्छा, तुम्हें मांगा था का? हाँ। हाँ भाई। अरे, हमरे लगा कहाँ यार, यहाँ है। गाना वाना गा लेता कि नहीं दूसरे? हाँ, हमसे गाना वाना कुल गा लेत, बिरहा उरहा। चला ठीक है, बैठे तब गावा। बिरहा, गाना, कव्वाली, मुजरा सब गाइत हमसे। अरे गौबा। मुजरा गावा वो एक खबर। चला ठीक, गा देता ही। हाँ, बैठे। हम जब गा देब गाना ना, तो हमरे आगे ना किशोर कुमार उमार, लता मंगेशकर वगैरह सब फेल हो जाते हैं। चला ठीक है। गाई? हाँ, गावा। मेरे नैना सावन भादो, फिर भी मेरा मन प्यासा, फिर भी मेरा मन प्यासा। मेरे नैना सावन भादो, फिर भी मेरा मन प्यासा। अरे हे, हे, शांत रह जा, तुसे कान खाए लेंगे, इस गाना गाए जात है। भैया, आप कुछ दे दे। बिट्टी, कुछ ला दे देंगे सब तो। ठीक बाटे। हाँ, ले जाओ जल्दी से। भैया, जल्दी करा, हमसे ना रात हो जाए, मैं दिखात नहीं हमरे बिल्कुल ही। भाई, जल्दी न होता है। ले जाओ बिट्टी। आवत है, यहाँ कड़त है। हला पकड़ा। ले भैया। का बहन देखा यार, बड़ा भारी रहा। अरे, ओका संभलबा, ले एक बस बा। ये तो ईंटा दे है ही। हम तो कहे बड़वार कौनो सोने वोने के सामान दे दे हैं। अरे, तो इनसे कहा कुछ ना कुछ लाओ दे दे। अरे, तो का करे, ईंटे घर दुआर बनवाओ का? बनवा ली है, दे ही। अरे भैया, कुछ पैसा कौड़ी देवाओ, खाना पानी देवाओ, राशन वाशन। हाँ भाई, ये जानता, पैसे देवाए, जिन अपने भाइयों को हम ऑपरेशन कराए दे, सही हो जाए। बिट्टी। हाँ भैया। कहाँ है तैं? कहाँ तू बाटा? हमें हरिया दही दो दुअरवा। अरे भैया, ऐसे कहाँ गए ना आन्हर लोगन? पैसवा दे देंगे सब तो। अरे भैया, हमसे खुदे ही आन्हर है, तू सब हमका लाव देत कहाँ बाटा? का हुआ कि तोहका सब भैया? हम से आन्हर है भैया। हाँ? हाँ। हाँ, दे दे। क्या देखत रहत गया है? हम उसे दे दे, कहाँ बाटा तुसे? भाई चला जानता है ना, चूतिए बनावत है अपना सही के। चला। चला, हाँ, अंदर चल जाए। कहाँ बाटा तुसे? दे दे वो पैसवा। चला, सब पगलई हैं सारे। बिट्टी। अब ओवर एक्टिंग जिन करा। देखा, देखा, कैसे बहकाए? अरे हाँ भैया, इसे चाहबे करी, जे आवे ने ओका इसे बहकावे चाहे। भाई, अपन दिमाग है, ठीक है? तहार नहीं, हमार है। तोरे सहूरे ना कथौ के। अरे, हमरे सहूर ना भागी। अच्छा, जा घरे में। अब जानता है, क्यों दिखात नहीं बाटे, चश्मा निकाल ले अब। जानता है? हाँ। अभी हमसे नाटक होइ न पाए। हाँ। चश्मा लगाए लगाए आँखी के आगे अन्हियार होइ जानती है। पूरा ऐसा लागत बा सही में हम आन्हर हो जाब। सही कहा था यार भाई, लेकिन जब हमें मारे बाटे ना, खूब पिरात बाटे, चलता हरदी माठा लगा देता। कै रुपया मिली भैया? यही 3 रुपया ही मिली बे, और जौन 200 रुपया मिले, 300 रुपये। दिन भर में इतना मिले, हम का हुआ है? कुछ ना यार, दारू भी भरे के ना हो पाए। फिर दारू भरे के ना, फिर का करबा? चला गांजा ले लेबो जाई। हाँ। वहीं पिए जाए दोनों जने। हाँ, गांजा से हाथ मिलबे करे। और या तो चला विदेश चल जाए, ना फिर या चोरी कर जाए, या फिर लड़की वड़की किडनैप कर जाए। नाहीं यार, कुल रिस्क ही बाटे, कुल मार खावा। सही कहता, रिस्क बहुत बा, का कर जाए तब? एक जुगाड़ बा। कवन? चला बम्बई में, जानते हैं? हाँ। जौन ही आन्हर बन के टहरत दुआरे दुआरे 10-20 पावत है ने। हाँ। बम्बई में चलवा, बड़ा बड़ा जानता है सिग्नल है ना। हाँ। सिग्नल पे आन्हर बन के बैठ जाबा ना, तो खुदे आके सब देही। अपने आप ही ने? हाँ, तोरे लगे आइए देही। चला ठीक बाटे भाई, जानता है, चला। यहीं लागे चला, चल जाए, जानता है, बनारस से। हाँ। महानगरी ट्रेन पकड़ ले। तो बनारस के चलबे, नदिया से चले जाए का? नदिया में कहाँ नइये चलते हो, नइये से चलबे। अरे, वैसे चला, हिल जाए, पानी हो रही है, तो बह चला अपने से। बड़ी तुम्हारी ज्यादा दिमाग ना लगाओ, चला। हैं? हाँ। चला, तब आवा। आवा।